भैया, तनी बार काट देउ, तनी दाढ़ी बनाए देउ हमरी। बहुत तगड़े ससुराल जाए के हमका, बहुत जल्दी है। बहुत जल्दी में हो का? अरे, बहुत गर्मी है री। चलो भैया, ठीक है, बना रहे हैं, दाढ़ी बार सब बनी। सब बनाए देउ फटाक से। भैया, तुम बनाओ, तुम अनाड़ी आदमी हो यार। अरे, सीधे बैठो, ज्यादा टाइम ना है, नंबर लागे, कहो बनाए, कहो उठो, जाओ, यहाँ से हटाओ। ठीक, ठीक, बनाए देउ, बनाए देउ। चश्मा देखा दे, सैफ अली खान वाला लगाई दे। चश्मा उतारी के बनाओ। बढ़िया बनाओ, हैं? ए, रुक जा। का यार, तुमका दिखाई नहीं देते का? का आई जाए? मुँह में पानी डारा जाते। यू पानी आए, तेजाब ना, जो इतना मार उलर रहे हो। पानी आई, यू हमार नवा स्टाइल है, ठीक है? सीधे बैठो, ना बताई बबे। पता नहीं कौन मेल का नौवा है, उल्टा सीधा। अरे भैया, तुम संभारी काट्यो। अरे, संभारे काटब। हाँ। या ऐसे खोपड़ी रखो ना, अबे बतइबे, बहुत हलावत हो। सीधे करो इसे। का यार, खोपड़ी तोड़ दे रही हो का हमरी? आई, अस्तुरा उस्तुरा लाग जाई कहीं चीज, फिर हमका ना कहो, सीधे रखो इसे। अरे यार, ओहो। आई, ऐसे रोको ना, ऐसे। हाँ। बतइबे, ऐसे रोको, ऐसे। आई, तो यू, ये भैया, तुम काटो यार, यू महापागल आदमी है, यू काट वाट पावत, यू खोपड़ी हमरी सब पूरी नट्टी तो आई, 5 साल सऊदी में रुके हैं, यहाँ कटिंग करीत रहा, तुमका बहुत आए हो, पता नहीं कौन बार कटावत हो, ऐसे रोको। भैया, सुनो। हाँ, हाँ। इधर सुनो। का? वो हनी सिंह स्टाइल बार काटो तनी बढ़िया। ठीक, ठीक, हनी सिंह वाले काट। काट लेते हो? अरे काट ली तुम यार, ज्यादा नक्शेबाजी दिखाओगे तो उठो ये दुकान से हमरे, बाहर जाओ। अरे ठीक है, ठीक है, चलो काटो, हैं? ठीक। बढ़िया काट देउ। ठीक। अच्छी। अरे यार, देखो। तुमका यार दिखाई नहीं देते, तुम हमरे ऊपर छींके दे रहे हो, हैं? अरे, जुकाम होइ गया है, तौन छींक आएगी, दवा लाए रहे। जुकाम होइ गवा है तो आराम से देखो, दूसरा आदमी के कपड़ा गंदे करे दे रहे हो। अरे, आएगी छींक, उमा का रोक थोड़ो लिया पे, तुम वहाँ मार नक्शेबाजी दिखा रहे हो। ऐसे रोको खोपड़ी ना बे, तो इन्हें खोस दिया पे बे। अरे, अजीब तुम यार, सही से काटो। और यू का करी देन, काटे नहीं तो। अबे तू पागल वागल है का बे? अरे। सीढ़ी नहीं के? अरे। मुँह में आँखें में को पानी डारत है। या कौन तुम्हारी बात है? सीढ़ी काहे के जो अस्तुरा हाथ में नट्टिन काट दिया पे। बहुत बताओ, ऐसे रोको, दाढ़ी बनाओ दो, बार कट गए हैं। भैया, हाँ, भैया तुम सही से काटो, वरना हम भैया जाइए। सही से काटे, हैं? सही से। बार देखी तुम सही काटे हो? सही काटे हैं। ला अच्छा, बढ़िया वाला तेल लगा दी। हैं? तेल लगा दी बढ़िया वाला। ना, सुनो, पहले देख, तुम कलमे यार ऊपर नीचे कर दे हो सब, इसे ही करो। अरे तुम्हारे तेरी बहुत नौटंकी है यार। तुम काट वाट यार पावर नहीं हो, सऊदी में इतना रोको ना बे, ये कान और नाक सब उड़ा दिया तुम्हारा अस्तुरा ने। देखा तो बहुत पेन है। रोको इधर। भैया आराम से, आराम से भैया। चलो होइगा, बढ़िया बन गए, देख लो, चेक कर लो। छी, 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 छी। चलो। तुमका तमीज नहीं है यार, मुँह पर पाद दे तुम। पाद दे? हाँ। ये का बेहूदी बातें कह रहे हो भाई? दुकान में हमरे सही से बैठे हो। हाँ, उल्टी तुम बता रहे हो। अरे बैठो यार, सही ना बताई बे तुम काम। आई, काखे पाते को, थूके को तो बाहर जाओ, हमरे ऊपर नौटंकी ना करो। अरे यार, पता नहीं कहाँ गए दुकानदार, ये अनाड़ी के पकड़ाए थी ना, अरे बार काटे। सही बैठो ना बे, हम तो सोच ली मैं लड़ाई वड़ाई मारब तुमका बे। हम किल्ला मार देबे, बता दे रहे। अरे सही बैठो अच्छा यार, तुम जो है। बार काट दो हमरे ने फिर। ऐसे रोको, ऐसे। सही भैया काट दो जल्दी जाए, हमका देर होइ रही यार, वहाँ बारात चली जाए, हमका हिये रह जेबे हम। अरे नहीं जी यार, रुकी हो। चलो बहुत बढ़िया बार हुई है। हाँ, बार कट गए भैया। हाँ। ए, हाँ। तनी वो कर दो। मसाज? मसाज कर दो तनी बढ़िया। उनके अलग रुपया पर है। अरे ले ले रुपया। ठीक, तो बढ़िया है। आओ, जल्दी आओ। चलो, बैठो इधर। अबे, तू कौन मेल के आदमी है, पाद दे रहे बार बार, हैं? अरे, तो निकल गया तो मैं, हम का करे? निकल, तुम हग ना मारो, हम कही थे पैंटे में। देख, देखी, अरे तो नहीं मारे साले, इतना बसा रहे। अरे जाओ, तुम नहीं नहाए हफ्ते ने, अब यूं बतावत हो। बदबू आ रही है इतनी, हुआ पता नहीं कौन मेल करी नौटंकी मचाए हो। हम तो तुम सही तने मसाज करे, बता दे रहे ना। अबे, ये का कर रहे? अबे, खोपड़ी पे, खोपड़ी तू। का? अबे, यो का कर रहे हो तुम? या हमारी स्टाइल है इतनी। कौन स्टाइल है? मसाज करे के रहे हो कौन? तुमरे तेरा नौटंकी ज्यादा है, मसाज कम करा रहे हो। तुम नंबर एक के अनाड़ी हो, तुमका कुछ आवत है? तुम हो तो जाहिल हो, तो हटो हमरे दुकान से, तुम जाओ यहाँ से, हटाओ। हैं? भागो हमरे दुकान से। मसाज नहीं करा, तुम्हारा दुनिया भर नौटंकी में दायरे हो। अरे, ऐसे बार काटे वाले हो साले, महा मैलुआ हम जाए रहे यहाँ तने। मैलुआ कही हमका? और का? नंबर एक के मैलुआ साले पा दे रहे हो, कौन छींक रहे हो, और यू मुँह में को पानी डालत हो, बताओ। अरे, वो स्प्रे मारन बैठो यार इधर। अरे, मार। अरे, भैया, देर हो रही, तनी उ कर दो, तनी मसाज कर दो, बढ़िया, बढ़िया कर दे तो हम मसाज। चले जाए तनी। ठीक, ठीक, ठीक। अच्छी। तुम, अरे, अरे। तुमको, तुम बार काटत है, गदहा नहीं। अरे, अरे, बैठो इधर। अरे भाई, अरे, आओ, आओ। बनिगा, बनिगा, अब ये दोबारा नहीं अइहैं यहाँ हमरे दुकान में, या फिर अइहैं तो पैसा दे के जइहैं, वरना ये कबहूँ अब हमरे दुकान में अइबे नहीं करिहैं। बहुत बिलवाए रहा है ये हमका। आओ, अगला नंबर आओ, की का है, जल्दी आओ, टाइम ना है। अबे बाल काट बे। कहाँ घुसे चले आ रहे? नंबर से आओ ना, बताइए बे, दादागिरी नहीं। अबे, ए, नंबर अंबर कुछ नहीं चला, हमारा बाल काटो बस। तुमका पता नहीं हम कौन? चलो। भाई, ये गुंडई कहूँ और दिखा ना बे, तुमका बताइबे, बाल कटाए बे किसी दुकान से बाहर। अरे, छंगन दादा नाम है हमार, छंगन दादा, पूरे मोहल्ले में जलवा चलत है हमार। ठीक है, तो चुप्पे बैठ, बार काटो जल्दी से। अच्छा, चलो, तुम्हारा, तुमहू याद रखियो, तुम्हारा बार हम काटे थे, चलो। एकदम हीरो वाले बार काटो और बढ़िया दाढ़ी सेट करो। ठीक, तुम्हारा, तुमका आज हीरो बना दिया भाई, तुम्हारा बार काटे, बढ़िया। बढ़िया बार काटो। चलो, ठीक है। आहा, चलो, इधर कायदे से बैठा हुआ, हलाओ ना तुम्हारा। अरे, चिल्लाओ ना, आराम से काटो बार। बार कट गए, दाढ़ी तुम्हारा बन गए, बहुत बढ़िया। बन गए? और का? देख ली। देख लियो। हाँ यार, बार बार तो बढ़िया काटे हैं। चल अच्छा, एक काम और कर दे। हाँ। मसाज कर दे तू। मसाज? जल्दी से ले, हाँ। पता नहीं कहाँ से आए, जैसे मसाज कर रही हैं। चलो, इतना खोपड़ी रोको, इतना, इतना। ए, ए, का? आराम से नहीं, आराम से। आराम से कहाँ? का नाम है हमार? का नाम है? छगन दादा। अच्छा, इतना खोपड़ी रोको ना, तुमका बताई मसाज का कराओ, बताओ। हाँ, चलो, चेक करो। चलो, ठीक। अरे बाप रे, अबे रुक साले। का? का मारे रे? अरे मसाज कर रहे हैं हम। अरे फोड़ डाल साले दादा। साला खून है। तुम मसाज कराए के नौटंकी बनाए रहे हो। ऐसे मसाज करी जाता है? बड़ी फोड़ी जाते हैं। दूसरे के नंबर होए बे, उठा तुमका बाहर दुकान के फेंकब ना, जल्दी कराओ, बैठो इधर कह दे। इस मसाज करो साले, खोपड़ी फोड़े डार। ठीक, ठीक, इतना रखो, इतना। इतना रखो। आराम से मसाज करे रे। ठीक, ठीक। इतना ही रखे हो? अबे यार दादा, ओ साला मार दे, खोपड़ी फोड़ दे, साला। अरे बैठो, बैठो। अरे बस, अरे। मसाज कर। बस, अरे मसाज। अरे, अरे, आओ, आओ, आओ। साले खोपड़ी फोड़ रहे तुम। अरे भैया, अरे आओ, आओ। चल भैया, बार कटाए दी तोरे। ए भैया, तनी हमरे लौंडे का बार काट दियो तनी। खेल समझे हो का? भैया, जल्दी काट दे तनी मोरा भैया। नहीं, हम लौंडे के बार नहीं काटी थी, रुकत नहीं है यार, कहूँ अस्तुरा उस्तुरा लाग जाए, दिक्कत हो जाए, इनका ले जाओ। ए, आराम से बैठे हैं, बार कटवा ले, जब बार कटवा। अरे, हम नहीं काटे, समझा करो यार। भैया, देर हो, तन मान जाओ, मान जाओ, तन काट दो बस, तनी बस हल्के हल्के काट दो बस, हो गवा काम। का हम बताए? जल्दी कर दो तनी। हटो, देखो दे, आई करे लग, उधर देखो कंघा पे। अरे, तनी दुलारा है तो का करी, बते, शैतान तो है साला। चल, इसे सही करूँ। कुछ फेंके वेके हो ना, चुप्पे से बैठे हो। चलो ठीक, कह दे बैठो। अबे हम बार काटे दे, ठीक? अरे नहीं, अरे तुम यार कायदे से बैठो तुम। टाफी लाऊं? हाँ, टाफी दे, अबे, बार पहले कटा लो। बैठो, बार कटवा लो। पहले बार कटवा, तब टाफी दे, अबे तुम कैसे करो? हाँ, मुन्ना नहीं रोएगा। ओ, ले, ले, ले। अरे, टाफी लाऊंगा। अरे, कैंची देखा तो काट दे, अबे नहीं से बैठो। हलाओ ना। हम तो काटो तनी, हम तनी पान खाए तनी। तुम पान खा, हलाई हो, लाग जे यार, कैंची उची, इस तरह, उस तरह, तुम तो कहा तू। इस तरह को। हाँ, टाफी लाओ पहले। टाफी ले आओ, टाफी ले आओ। ये जो अस्तुरा देखा दो, इसे तो मैं नट्टिन काट देबो, नाक काट देबे। साले निकल रुके हो कि नहीं? रुको इधर। आराम, आराम चलाओ। आराम, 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 आराम। ले वो आराम, ले वो आराम, ले वो आराम, ले वो आराम। हई, तुम्हार बाप आवे। जैसा साला बाप हरामी, वैसे लौंडे आई भी मुराहक चोदे हुई गए। ए, तनका वही भी ना करे हो। अब बाप आवे तुम्हार, तो उनसे यूं ना बताओ कि मारे हैं। चलो, कायदे से बैठो। हाँ, कटिए। हाँ? कटिए बार। चलो, ले। माली नहीं। को मारा? ई। के हो, हमरे लौंडे काहे मारे हो? नाही, वो हलावत रहा इनके। तुम बहुत बड़े नेता बनत हो, हैं? हलावत रहा इनके, नस्तुरा लाग जे, कट जे। उठा, इनकी ऐसी तैसी तुमको ऐसा मरिबे पटक पटक के, हाँ, तो तुम लाइन पे आ जाइए, बता दे। मरिया, अस्तुरा ये देखा तो, तो नट्टी काट दे। रुको, रुको।